जटाटवी गल जलप्रवाहपावितस्थले गले वलं जलं विताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन् निनादवड्डमर्वयञ्चकारचण्डताण्डवन्तनोतु नः शिवः शीवा शिवम् जटाकटाहसम् भ्रमभ्रमण्डिलिम्बिपनिर्झरी विलोलबीजिवल्लरी विराजमानमूर्धनी धगद् धगद् किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षतोरडी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद् दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि

सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधूरणी विधूसराध्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायताञ्चकोरबन्धुशेखरः

करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्वलद्धनञ्जयाहुती कृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिने कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिने त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहु निषेथिनी तमः प्रबन्धबद्धगन्धरः निलिम्बनिर्झरिधरस्तनो कृति प्रियम् जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलं विकण्ठकन्दलीरुचि प्रबद्धकन्धर स्मरच्छिदं पुरच्छिदं भजे अखर्व सर्वमङ्गला कला कदं माधुरी विजृणभरा मधो व्रत स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जय त्वदभ्रविभ्रम भ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनिर्गमत्क्रमस्फुरतरालभालहव्यवामिद् धिमित् धिमिद् धिमि ध्वनमृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रम प्रवर्तित शिवः दृशद्विचित्रतल्पयो भुजङ्गमौतिकस्रजर्गरिष्ठरत्नलोष्ठयो सूद्विपक्षपक्षयोः त्रीडारविन्द प्रजामहि प्रजामही महेन्द्रयोः कदा सदा सदाशिवम् भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदाशिरस्तमञ्जलिम् वहन् विलोललोललोचनो ललामभालगनकः ला शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठ स्मरन् विशुद्धिनेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशुयाति नान्यथा गतिं विमोहनं हि देहि नाम सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहि नाम सुशङ्करस्य चिन्तनम् विमोहनं हि देहि नाम सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवत्रगीतम् यः शम्भुपूजनपरम् पठति प्रदोषे तस्य स्थिराम् रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीं सदैव सुमुखिं प्रददाति शम्भुः लक्ष्मीं सदैव सुमुखिं प्रददाति शम्भुः इति श्रीरावणकृतं शिवताण्डस्तोत्रं सम्पूर्णम्